का हो बिलान दास? का भा? ऐसे रही सब यार। कवन चीज हो? मने चुनौवा न लड़बो परधनिया का? जा, देखा जाई, टाइम आवे दियो यार, हरदम हरदम हार जाई थे, चौथा चक्कर अरे हुआ। यार, तो कब्बो केकर किस्मत सोझाए जा, पता बाटे यार। वो तो बात सही है यार, लेकिन मेन मौको सब धोखा दे दिया थे। अरे कोई नहीं धोखा दिया थे भैया, सबे तो वोटवा बराबर दिया था, वो नहीं कुल मिला नहीं दिया था बाहरियन के। चलो ठीक है, सोचित है भाई, अमल वाली चीज हो का लड़े क तो परबे करी। नहीं लड़ो, हम चाहित है एक चक्कर परधनिया ऐसी आई जाए भाई। नहीं, आई, आई। हाँ। ठीक है। मेहनत करे रहो, जितबो जरूर भाई। चलो ठीक, हम काम से जा रहे हैं। ठीक है, ठीक। क्या कमाओ वाला? हाँ, होइ गया चच्चा, होइ गया। अच्छा, अच्छा। हाँ, अब गहुआ यह पिसावे रहा, पिसाई लई वो। जाओ पिसा लो, मोटरसाइकिल बुला लियो भाई। तो अब चला जाई थे ना, भैंसियो खावे ना आई रहा, तो हम सोचे ना कि गहुआ पिसाई ले का करे, दाना वाना लेके आई। अरे तो बरसिनिया बोआ हो बिगहा का, का करबो, उ नाई काट जात है। हाँ, हाँ, सही है, वो बतिया सही है। मने हत्ता तत्ता लंक लाग है। ओका काट का लाओ खवाओ, उहे घर के पिसान पाए हो पकड़। अरे अब भैया आवर रहे ना। हाँ। तो ब्लड प्रेशरवा मिला रहा, तो घर आई के हियाँ आओ। हाँ। कहीं परधनिया आपसे न लड़बो। परधनिया? हाँ। देखो बिलान दास, परधानी और धानी के पीछा दियो छोड़। और कैलियो कोनो धंधा दूसर। अच्छा। हाँ। और तू लड़िका हो बही, उमर कम है। हाँ। और कुल ऐसे ठिल्ली न बीसी उड़ाए के तोहार पैसवा खाली लूटत खात हैं। अब मने कई बाजी होई के जीते हो। अब बप्पो लड़त रही, तो मर गए लड़त लड़त। अब हम लड़त रहेन तो तीन चक्कर हमरे होई गए। तब खाली पैसा तू बहावत हो बस, कौनो मतलब ना हरधानी परधानी लड़े हमरे हिसाब से। नहीं, मनम तो हमरे बैठा था ना, लेकिन जैसे नकचात है, ये अमल लागत है, पता नहीं काहे। तो वो अमल लागी। हाँ। जात हो 2-4 लाख रुपया इधर उधर छानत फूकत हो, होटल होटल चल कर रमचंगाई करत हो, तो वो मना नहीं मानत है। अब की ब्लड प्रेशरवा कहत रहा कि तहार वह परवा ई और कुल वह गमवा पा, वह गमवा पा तहार फिजा बनत है। कुछ नहीं जा फिजा बनत है, खाली खाए के मारे कहत हैं। हाँ, कुछ फिजा नहीं हो ना जीत पैबो। अच्छा। हाँ, कुछ नहीं, परधानी पीछा छोड़ दियो। नहीं, हमरे मन में एक ठो प्लान आवा रहा। कौन प्लान? प्लान ही आवा रहा, जैसे हम खड़ा हुई था। हाँ। तो कुल हमें वो भाई लाखैरा समझ लेते हैं उमरिया के हिसाब से। तो लाखैरा हौ तू। चाचा, तुहू लाखैरा, लाखैरा कहत हौ। मने हम लाखैरा हन यार। ई बताओ, जौने गांव तो वोट मांगे जात ही, इहे कहत हैं, वह छिनरवा आई गवा। अब जुल्फिया अपन देखो, अब तू ही ना के को घरी उतरत ना है आँखी पर सी। या उतार देन। अब चच्चा, जब तू ही है कुल कहबो, तब कौन में ठिकाई? हम हक बात बोले ना, हक बात बोलब। जिंदगी बीत जाई, हक बात कहत हमार। सुनो, हम बताए थे, तू प्लान सोचे ना। कौन प्लान? जैसे अब आई गवा है, हाँ। तो हम ही सोची थे कि तू लड़ जाओ। अगर तू लड़ जाबो, हाँ। तहार उमर ज्यादा है, हाँ। तो समाज में ई जाई कि जैसे प्रधान लायक हौ। हाँ। हाँ। वो तो बात सही कहो। तो पैसवा हम पूरा लगाई दीत है, हाँ। और लड़ जाओ तू। हाँ, तो ई फिट परी। और ओकरे बाद जैसे दोनों जने आपन घरे खोबे करी, प्रधनिया हम खियाई ले, जैसे तू अनपढ़ हो, नाहीं जान पावत हो, बाकी सिस्टम हम देखबे करब। जैसे मान ले हम जीत जाब, हाँ। और लियन दियन सब तहीं की है। वो तो हम करबे करब, हाँ। तू कहाँ जनते हो? अब हम कहाँ भाई, कहूँ पे साइन करे, कहाँ का लिख दिया? कुछ नहीं लिख पाइबो। वह अंगूठा दिखावे पड़ी हर घड़ी। हाँ। तब तोरा हमें मान सम्मान गिरी। वही चीज है ना। हाँ। तब ही फिट रही। यह फिट है, हम मनम सोचेन विचारेन, अब भैया कही तो फिर पेड़ों की तरह बैठ के सोचेन, तब तोहरे लगायन। नहीं, नहीं, बढ़िया सोचो। हाँ, तो अबकी तो प्रधानी लड़ जाओ और जीत जाबो, पक्का है। अब मने, अब तोहूँ प्रचार करबे, तब? महूँ प्रचार करब, तब तो बिल्कुल हासिल करी। हल्ला कह दे कि हम नाहीं लड़ब, हमरे चाचा लड़ी हैं। हाँ। हाँ। बस, बस, सही रही। तब ठीक है, अब प्लान बनाओ, और बाकी थोड़ा बहुत पैसा लगाए दो और हम लगाए दिया, अब हो जाए सिस्टम, का करे का है? घर के तो हम लोग लगावे पड़ी? अरे, घर ही बात है, तब लगाए देबो थोड़ा बहुत, तो का होई? चलो ठीक है, करब व्यवस्था जौन हो पाई। हाँ, हम जाइत है ना, ओका धयाई, जौन गहुआ कहे ना। धयाओ बरसिनिया कह दियो काट लाई, वही काट लाई। ठीक है, ओकरा कह दियो काट लाई। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, जाओ। ला भैया, कर ग्रीसिंग उरीसिंग करवाई दी, जाए के खेत जोते। आओ भैया, ब्लड प्रेशर का हाल? अरे ठीक है भैया, और का हाल है? बहुत बढ़िया है। आज कैसे ऐसे चला आयो? अरे ऐसे घूमत रहन। अच्छा, अच्छा। हाँ। यार, एकर बैरिंगे जाम हो गवा है, जोते के ना तो खटर खटर हुआ, तुमने लेकर नाद के ले जाई, थोड़ा दिखाई दी। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, दिखाई दियो, अब सीजन है जोते वोते। हाँ, वही तो बताए थे, चार पाँच जने फोन करे, काहे ना भाई जोते, तो ई कहे ना हो। हाँ। कि जैसे हमरे भतीजवा बिलान दसवा। अच्छा, अच्छा। हाँ, जौन है, दोनों मिला आज बैठ के सलाह किहन है। कौन चीज सलाह? वह परधनिया के बारे में। अरे, हम तो बिलान दास से कहिए नहीं बताए ना। हाँ। कि लड़ जाओ, सब कहीं ना काव लड़ी, हरदम हरदम हार जाए। तो हम कहेन यार, कोशिश करो ना। सुनो। हाँ। आवा हमसे कहिस कि ऐसा है चाचा कि हम कई बाजी लड़े नाई जीत पाए। वो तो जानते हैं। हम्मै लड़ावत है। अच्छा। हाँ। तो भाई तो कहे ना, सुनो, घर के लड़का हुए। हाँ। होके बप्पो लड़े, हाँ। दुई तीन बाजी, दुई तीन बाजी बेचारे कुहुक होइ गए। तो हम सोचना थोड़ा उम्रदार रहन, लड़ जाइत, होके मान सम्मान रह जात। अब जरा बात, मेन बात बताइए, वो थोड़ा पड़ जात है लड़का। हाँ। यही से बहुत मिला कतरिया जात, मोटा बनाई देत है। अरे। और तोहरे लड़े से जे ना देबे रहे, उनहु तैयार होइ जी। यह मतलब। और देखो, यही लिए कि जीवन में हम कोही के बनाए नाहीं पाए तो बिगाड़े नाहीं। बिगाड़े नाहीं। हाँ। और जौन होते जौन वाजबी मुँह पा बोलत हो। बिल्कुल, और बोला। और भाई, अब की हम बताई थे ना, जितना तू पावत रहे हो, उससे ज्यादा अब की तू जितबो। हाँ। हाँ, सही बताई थे हम। तब यह हमारे यहाँ सलाह लिए तुझसे। सलाह का लियो, बताई जो बहुत है, आज से तो हम प्रचार बाहर करब भाई। हाँ। लेकिन तोहरे मुँह सुना चाह रहे कि के लड़ी, हम ही हो। अब बिना पूछे अब हम प्रचार करब। बिल्कुल तैयार होइ गया, अपने आवा कहिस कि चाचा तू लड़ जाओ। हाँ। और कौनो मियर परधनिया जीते खेप की। नाई तब लड़ो अब। हाँ। अब मत तनको निसंचुक रहो। अच्छा, अच्छा। एकदम खुला, एकदम दिल से लड़ो। ठीक है भैया। मेहनत करो। ठीक। हाँ। हाँ। थोड़ा भरोसा। हाँ भैया। हम तुम्हें हेर रहे नहीं, का करे आयो? आन हाँ सलाह लिए इनसे। अच्छा। हाँ, कि जैसे भाई गाँव इलाका में चलो फिरो और बताओ कि अब की बिगाड़ू खड़ा होइ गए है और सब सपोर्ट करो, हम जीती। तब ब्लड प्रेशर अब से हम ही सोचन ना हाँ। कि हमहू कुछ सक्कावा। हाँ, हाँ। हम लौड़ा लफाड़ी पर जाई। बस, बस, यह कमी रहा भाई। तो हम कहन अपने अब की काकक लड़ाई थी। हम ई बतिया पहले से नहीं कह रहे हैं कि कहूँ रुसियाए ना जाओ कि भैया पैसा लगाई था, मैं मेहनत, हम तोहार काहे मूड़ पे रहा। नहीं, नहीं, सही। लेकिन अब जब तोहरे मुँह सुने कि तू लड़बो अपना खुद, तो हमें बड़ा खुशी भवा भैया। नहीं, नहीं, बहुत बढ़िया है। और बिल्कुल ही जान लो, हम अगर प्रधान हैं, तब पूरा ग्राम सभा प्रधान है हो। भाई, वो तो जान लो, घर के बात है भाई। हाँ, और काम धंधा अपना करे ना, कि आवे वाले समय में वोट ना मांगे पड़े। तो हम करवाइबे करब, आपके चक्कर प्रधानी आए तो जाए। वही तो हम कहते, काम धंधा तो ना करवाए दियो कि आवे वाले समय में फिर वोट ना मांगे पड़े। चाचा हमरे बाझा रहा थे। हाँ। ये जीत जइहैं। हाँ। पूरा काम लिखा पढ़ी लेके पढ़ा लिखा पूरा करवाई। वो तो जाहिर सी बात है भाई। कितना पढ़ाई की है बेटा? अरे बहुत पढ़े हुए यार। तब? वकर कौनो दिक्कत ना है। मिस्टेक पड़ी? कौनो मिस्टेक ना भैया, अब आज से तोहार प्रचार प्रसार से कौनो होटल में बैठबे तो हम जरूर बताएंगे। अब हाँ। पूरे मौजा में हल्ला कह दियो। हाँ। हाँ, बस। बिल्कुल हल्ला हो जाए, पहले से नहीं कहत बहन कि भाई कुछ सुना पइबे नहीं कि इनकी लड़बो कि नाहीं लड़बो, अपने मन से गावे लागे तो नाहीं ठीक रहा। नहीं, नहीं, अब तो जान गए हो। अब जान गए, हाँ। क्लियर हो गए। अगले महीना है, प्रचार प्रसार पीएल के करो। हाँ। और संझा के अरे, वो सब तो घर के बात है भैया। क्या आयो? जा भैया। आज दिन से आयो। अरे, आज दिन से तो रोज आवा जाही रही ना। ठीक। प्लान तो बनाओ परी। जय राम। जय राम, जय राम। चलो, वो कंपनिया। हाँ। ओकर सपटवा टूट गया, तनी मिल ले आई, चलो तो। सपटवा टूट गए? तब। कवन सार चलाव रहा, सपटवा टूट अरे, वही जो ड्राइवरवा कहीं दिया रहे हो। अरे, टूट गए कुछ बाज बाज का यार, ना बोलो। देखिए। प्रधानी मामला है, ना बोलो। माहौल तो लागे थे तगड़ा चलत है, काका के लड़ाई बहुत नीक काम किया ना, अब की तो जीत जाबे। अरे भैया प्रधान, का हाल है हो? अरे का हाल है हो? पूरे मौजा में कस माहौल चला? एकदम चकाचक, एकदम फनेका है भाई। तू ही तो चमचा हमार बढ़िया है यार। अरे यार, जहाँ जाओ ना, हाँ। खाली तोहरे ही चर्चा, खाली तोहरे ही चर्चा। का कहते हो? अरे यह कहा था कि उनका क्यों रोकी ना पाई भाई? नहीं, नहीं, हमहू कहीं जान मिला। कल यहाँ बैठा रहे ना हम। हाँ। तो ऐसे चर्चा कर हमके मन लागत है, जीती है ना, कहते तार दिमाग खराब है, जुटा यार, गुस्से गुस्सा होएगा बा। अच्छा। और उनके अलावा क्यों माई लाल पैदा नहीं के जी, जी, जी। हाँ। तब हमरे विश्वास हो कि अब की भैया बहुत बुरा वोट से जीतबो। तब यार, बहुत जान लो, बहुत नीक काम हो जाता है भाई अपने मौजे के बस लिए। अब जान लो कि हार तो जान लो आज ही से पहले हो। नहीं तो ऐसे ही लाई लाई हमें अपडेट दिया करो, बतावा करो। हाँ। प्रधान के खबर हम रखी थे कि का करत है, कहाँ पैसा चलत है, कहाँ का हुआ, तो सब कुछ मैनेजमेंट बनाए चली। पैसा तो यही में नहीं बाटा, आखिरी रहती हम। पहले भर दिया। जब आखिरी रात बची तब। अरे भर दिया भैया, ओकर टेंशन तुम ना लियो। आए रहन प्रधान जी ना। हाँ। अकिल कटा वाले पार्टी ठाने हैं भैया, मनावत हैं आज। तो मनावे दियो, उससे का दिक्कत है, मनावे। पैसा कुल मांग रहे, कह रहे कि जैसे कुछ बुढ़े लोग देसी पी हैं, हाँ। जवान लोग बियर पी हैं, हाँ। फिर उनसे और कम जवान वाले हाँ। इंग्लिश चली। तो मुर्गा उर्गा कुल मतलब बहुत व्यवस्था, तो कहीं प्रधान से जाओ कहो तो उनके हेड मनई हो। नहीं तो अकिल कटौन तो दारू बनत रहा, पन्नी वाला वही पी लिए। अरे कहा था प्रधानी माहौल है तो वो का के जाई पिया यार। हाँ। तो हमसे कह रहे प्रधान से कुछ दवाई दो, तुम कहें ठीक है, अब जाई तो कुछ प्रधान से बतइबे, अगर कुछ देहे तो लाग दे देबे। सिर्फ दारू पैसा दे दी बस। अरे अब जैसे दरुइया के दिए तो मुर्गो के दे दियो, 2000, 3000 करती का आखिर पीछे हटो। काहे ना रहा कि हाँ, दारू दिहन तो चलो, अब जब जीतता है तब का यार, ले जाओ, मौज करो। लियो, ये टोटल 20,000 है। हाँ। और ले जाओ। हाँ। करवाओ पार्टी बम भर, चाहे बकरा खाए, चाहे जवन, और दारू घटी फोन मिलाओ, फिर पहुंची। नहीं, ज्यादा ना पियाओ। हाँ। नहीं, घरा वाले बहुत मिला रिसियाए जात है ना। मेहररुआ। हाँ, मेहररुआ कहें कि हमरे मर्दा का पिया पिया बर्बाद करत हैं। हाँ, लेकिन ये थोड़ी जानते कौन प्रधानवा रहा। वो तो नाहीं जानते, हम ले जाए सीधा पैसा पकड़ाई दिए थे। हाँ। कहते, "भैया, जौन मन कहे, जौन खाओ पियो, मन कहे ना खाओ।" अब देखो, अपना ना बचाई ली हो। अरे भैया, हम कहा दियत में वीडियो बनाई लेबे। नहीं, वीडियो ना बनायो। हाँ। जैसे काटत हो तू अपन हिस्सा काट लियो। अरे जब तोहरे घर आए थे, हमें मिल ही जाते तो हमें का करके बेईमानी करे की? जाओ, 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 माहौल बनाए रहो, माहौल बनाए रहो, हाँ? अरे जाओ, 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 जाओ। भाई। ठीक है, ठीक है, ठीक। हेलो, अरे भैया, जांगा जुअत में यहाँ दुई पेटी दारू पहुँचाओ फट से। पैसा हम भेजवाए थे, पैसा कमी ना है यार। हाँ, नहीं तो मुर्गो कटवाई दियो ना। हाँ? ठीक है, ठीक है, ठीक है। अपनी जीत कर आप चाहे जौन हो जाए। कहाँ रहो काका? कहना संझा है। हाँ। और होटलवा पर मनई जुटा हुई हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो जाई थोड़ा चाय पानी पियाई, उन्हों कुल का पियाई खवाई आई। नहीं तो पियाओ खाओ, जाओ तो काहे बैठा, जाओ निकलो। पैसवा दियो भाई, पैसा नाहीं है हमरे पास। पैसा कौन कमी है? हेलो, हेलो, ये 50,000 है, का रखो, अब ना मांग्यो दुइ चार दिन। अब जतना जने चाय पानी, दारू शराब जतना है बंटवाई दो, अबकी हाथे से जाए नहीं चाहिए बस। जवन खइहैं होटले, पूरा खवइबे। और सबका 500-500 रुपया दिहा दी थे दारू खाए। हाँ, जाई थे हम। यहर जे आई जाई देखो तू। बिल्कुल देख लिया। कि निकरा साला माहौल बना है। अरे मौसी, 1 लाख रुपया की जरूरत रहा। हाँ, हाँ, ओका जल्दी करवाओ ना, काहे से पैसा कुछ कम पड़त है ना, अबकी जीती थे, एकदम कंफर्म है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, भेजवाओ फट से। पैसा कमी है जब तक रिश्तेदार है। नमस्कार भैया। अरे नमस्कार, नमस्कार चिरौजी भाई, कहाँ रहे हो? ठीक है सब। अच्छा, अच्छा, तो हमार कैस माहौल चलत है हो? बहुत बढ़िया, पूरे ग्राम सभा में। हाँ। सिर्फ बिलान दास बिगाड़ू, बिलान दास बिगाड़ू, यही चर्चा घर घर। अच्छा। तब हो? तब तो जीता नहीं यार, ऐसे मेहनत किया रहा यार, तो हम कॉलोनी पास कराई थी अब। बहुत बढ़िया भैया, एक ठो बहुत जरूरी काम आपके लगा लेके आए हैं। पहले सही बैठो। ना भैया, वो महेशी भाई हमरे। महेशी भाई तो दवाई कराओ ना। वही खत्ती तो आए ना। तो ओका कहते हम कहूँ डॉक्टर हुई भाई? पैसा ना है भैया, हम कहन परधनिया लड़ा हो तो क्या ना कुछ मदद कर दियो। अरे दारू शराब मुर्गा ई के हुए तो ओकर कुल के व्यवस्था कर सकी था, अभी बवासीर भकंदर महेशी एकर कहाँ कराए पाई भाई? यस ना बोलो भैया, बहुत उम्मीद लेके आए हैं यार। पैसा देखो, यह तरह बचा है, 1.5 लाख रुपया है। तब 1 लाख मौसिया से मंगायन है। अब अम्मा महकी तुम्हें काल दे दी। जी, तो दारू पिए के हुए तो हलो यही 100 ले लियो, 70 के दारू ले लियो और 30 रुपए के चिखना और पी लियो। अरे पी पी के और महेशिया बढ़ावे के है। कितना लागत है? बहुत लागी तो 12 से 13 हजार रुपया हमार हो जाई। अच्छा, ठेका दिया हो केहू का? हाँ। अच्छा। बंगलिया कहिया। हाँ, ठीक है, ठीक है। लियो, 15,000 रुपया है। कम नाई परी। अब एका फट से सही करवाए के और टाँका लगवाए के जुरते प्रचार में दौड़ो। तुरंत आई तो भैया, और घर घर जाए का हमहू मिला बस। हाँ, ठीक है, जाओ भैया, जाओ, बढ़िया मजबूत टाँका लगवाए जाओ। अरे, बहुत बढ़िया वो बंगाली डॉक्टर है। सारे पता नहीं कहाँ से आई जाते, प्रधानी लड़ते, ऐसे परपंच बताओ, भकंदर सारे खावे दवाई करवावे की थी। अरे मामा, वापस कइ दियब, ये परधनिया जैसे जीतब, जैसे वापस कइ दियब। 1.5 लाख दे दियो। मुँह जिंदगी में खोले नाहीं रहा, अबकी जीती थे तब कही थे। हाँ, अबकी काका का खड़े आए हैं भाई, वो लफंडू वाला जोड़ती ना आए हैं। ठीक है, सब लोग भेजवाई दियो। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हो गोबरे, पढ़ाई लिखाई क्या चलत है? पढ़ाई लिखाई ठीक चलत है, लेकिन प्रधान जी अब कुछ कहत नाहीं बनत है। कहत का नाहीं बनत है? हमार फिजा क्या चलत है तोहरे गउँवा में हो? वो सब तो ठीक चलत है, लेकिन हमरे ऊपर बहुत परेशानी है टाइम ना। कवन परेशानी? अब हम सोचे थे, हमें ज्यादातर ई चिंता है कि प्रचरो आए नकचान है तहार, हम तोहरे साथ दौड़ब कैसे? नाहीं तो, उ तो दौड़े के भाई, ना दौड़बो तो कैसे ठिकाई? तब जब घरे बाहर अब परेशानी हमें ई है कि हमरे भाभी के हुए वाला रहा डिलीवरी। अच्छा। अब वहाँ हम उदमाद के लिहा गए, वहाँ प्राइवेट में ही है अस्पताल में। हाँ। अब वहाँ सारे छुआए दिन 25,000 के बिल। 25,000 का? अब हमार गांड फाट है, कहाँ से लेके आई? तो ई छोटा ऑपरेशन से भय कि बड़ा हो? अरे नाही प्रधान जी, छोटा हुआ है। छोटा? हाँ। तब वो महंगा ले ली भाई, छोटा ऑपरेशन में यहाँ नाहीं इतना 25,000 लागत है, 10-12 हजार में। यहाँ कहतो तो यादे बगलिया हमरे एक दिन रिश्तेदार वो खोले रहे, बढ़िया क्लिनिक है, करवाए दी। तब के मिला कर झाए दिन हुआ बतावत हो, क्लिनिक है। नहीं, नहीं, अबकी एमबीबीएस डॉक्टर बैठत है। तो का कहत हो, कौनो मेर करवा? तो हम का करी भाई? जैसे छोटा से हो या बड़ा से, वोमा प्रधान जी का करें? अरे तो भाई, पैसवा लागत है प्रधान जी, कुछ सहायता करबो यार कि नाहीं? पैसा लागत है? तब बताएं, 25,000 लागत है। अरे बाप रे बाप। हमरे लगा कुल 1500 रुपया है बस। अरे यार, 1500 के तो कौन जरूरी है? प्राइवेट में हॉस्पिटल में पैसा रखे रहो तब जावा करो ना। अब प्रधान जी, यहाँ कुल आपो कहबो। यार, पैसा दे नाहीं पाई भाई। तब ठीक है, जाई थे दूसर के प्रधानों के लगा ना। दूसर के? हाँ। अरे बैठो, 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 बैठो। कौनो मेर करी थे व्यवस्था भाई। अब चलो, बहुत जरूरी रहा, पैसा दी तो ना भैया ना। अरे उड़ा जात है कुल। नाहीं, नाहीं, वो असल में छितराए रही थे ना, ये 100-100 रुपया वा, ये दरुइया वाले सारे तंग करे रहा थे, तो एक ठो निकाल के पकड़ाई दी थे। अच्छा। हेलो, यका पकड़ो और जाओ बढ़िया से अपने भाभी के दर दवाई करवाओ और लेके आओ घरे। अबकी जब प्रेग्नेंट होइहैं, तो कह दो काम धाम बढ़िया करा करिहैं, चक्किया उक्किया चलावा करिहैं। हाँ। हाँ, थोड़ा बहुत काम तो फिर ऑपरेशन नाहीं होई, आराम से होइ जाई। तब वो कुल नाहीं करा रही, नहीं सब भैंस रही इधर उधर बैठी रहा रही भाई तब। बस इहे तो दिक्कत परत है मेहरारू मा भाई, वही प्रेग्नेंट होइ जइहैं तो जान पड़ते कौनो काम धंधा करबे नाहीं करिहैं। तब? तब वो बदिया मुँह ऑपरेशन होई करावे पड़त। अच्छा जाओ, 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 फट से जाओ। जाए थे ना आप प्रधान जी, जाने रहे, एको वोट कटी ना यार हमरे घर से। अच्छा। हाँ। और जैसे टाँका पाका लाग होई पेट वेट में, हाँ। कह दो ज्यादा वजन ना उठे, ना टूट जाए। जाओ। ठीक, ठीक। सब सारे टाँके वाले आवत, इतना हरामी। बिगाड़ू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। बिगाड़ू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। बिगाड़ू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। ओह नो! और का? कहूँ ना, यह गए ना मौजोय में। अच्छा, अच्छा। लड्डुइया बांटे के रहा ना। तो जैसे हर घर, घर घर पहुँचाए दिहो, क्लियर हो। घर छूटे ना पावे। अरे, दुई घर बाकी रहा, दई के आयन। हाँ। मेंबर साहब जे जीता रहे, हाँ, हाँ। मेंबरिया में खड़ा रहे, दयान उन्हों। अच्छा, अच्छा। माखा ना, ना। बिल्कुल सही है। हाँ, मेंबर लोग का कहान है कि तोहरे सबका जौन है कोटा, हाँ। सबसे दुगुना मिली राशन। ओह नो! दुगुना मिली? काहे ना, मने मेंबर हो तो उन्हें ज्यादा ना देबो, नहीं तो कुल भाई इलेक्शन में फिर अगले कहाँ मदद करिहैं, बेतरा दिन तक उनमें जीत पावा गए है। अरे तो सही है, तो डबल कहाँ देबो, घर से देबो? नहीं, कोटेदार देहैं भाई, वो अच्छा, ना टेंशन लियो। ठीक है तब। वो खड़ंजवा का आवा है कि कटवा वाला? हाँ। हाँ, 600 मीटर का है। हाँ। इंटरलॉकिंग। हाँ। तो हम बात कर लिहन है ना, एक जने हुए, तो वो जैसे सस्ता में दे, क्वालिटी कम नीक रहा था उनका, और लाइक लगवाई दी, का करे का? देखो बिलान दास, हाँ। पहिला बजट है, हाँ। और पहिला बार प्रधान भयन है, हाँ। काम हम सरियारी करइबे वैसी, तोहरे हिसाब किताब से काम नाहीं होई। चलो तो ठीक है, सरियारी करवा दिया जाए, हाँ। कौन बात है? एकदम चमना चमन काम कराए दियो, हाँ। कि याद करें गाँव वाले, हाँ। कि हाँ, बिगाड़ू प्रधान जीते तो सरियारी काम कराएं, कुछ दिन रहा है वो। वो तो रही भाई, कौनो दिक्कत ना है, तो बनवाए दिया जाए ना, ओरिजिनल करवाए दी था, कौन दिक्कत है? हाँ। तो जाइए, ऑर्डर हम दे दी। कहाँ ऑर्डर दे दी को? अरे जो नीक बनाओ तो करे ही। नहीं, हम जाब ऑर्डर दिए, अपने हिसाब से हम कराइबे, तू हाँ। परेशान ना हो। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, तब करवाए दियो। हाँ। जाओ तू। हम जाई था, वो जौन बीडीसी जीता रहा ना, ओका प्रमुख जी हेरत है 4 दिन से, और वो गायब है, तो हमार जिम्मेदारी मिला कि ओका पकड़ के लाओ, नहीं प्रमुख जी हार जाई। और पैसा वैसा दबाए दियो का सुतारे? 3 लाख रुपया कहीं नहीं दिए। अच्छा। हाँ। ठीक है, ठीक। जाओ, जाओ। अरे सुनो यार प्रधान, तोहरे लगा जा रहे हैं ना। का भो हो, ऐसा तो खूब मजा मारत हो। मजा का घंटा मारी था यार। अरे भाई। जीते बाद में पहला बार हमरे ऊपर। नहीं, अरे जीते बदिया में यहाँ आओ मौजवाल कर दिया, तू तो हमार खास आदमी हो। काका से कहे ना, 600 मीटर जो तहार इंटरलॉकिंग लगावे रहा। हाँ, हाँ। वो लाग गए हुई, काहे से उनसे कहे ना, कहने हम पूरा लगवाए दिया। लाग नहीं घंटा गवा है, हमरे से कहाँ इंटरलॉकिंग लाग गवा है? का बात कर, तो पूरा बजट I गवा है अरे साहब। बुलाओ अपने काका मुँह पुछाओ ना कि लगवाइन बाटे, नहीं चल के देख लो चाहे ना विश्वास हो तो। अरे भाई, वो हमसे कहे रहे लगवाओ यार, कैसे नहीं लगवाओ? बुलाओ अपने काका से पूछो कब लगवाइन भाई, वही करते तो हमरे गुस्सा लाग बाटे। हाँ। यार, दिन भर मैंने दोपहरे दोपहरे वोट मंगवाइन यार, फिर ओकरे बाद में हमरे काम नहीं हुआ था। तू टेंशन न लियो, अब हम मिलके आई। वो का हमार जल्दी करवाओ यार। हम करवाई थे यार, काहे टेंशन लिया था? जाओ। भाई ते बलुइया ज्यादा कह दिहो और सिरमिटिया कम राख्यो। ये हर बही गवा इतना माल। ओ काका, यह का करत हो? यह कमवा चालू करवाए रहे। कमवा तो चालू करवाए रहे, ठीक की हो। चलो, होई गवा, ई तो बढ़िया। तब का भाई? ये बताओ हाँ। कि ब्लड प्रेशर मिला रहे, उनके गउँवा का 600 मीटर वाला जो इंटरलॉकिंगिया आए रहा, तो कहो रहा बनवाए देबे, बनवायो नाहीं। अबहीं नाहीं बन पाई। और बिलान दास, परपंच ना पेलो तू। के कहा रहा तुम्हें वहाँ जाए कुछ है? मने हमरे ऊपर प्रेशर ना आवत है भाई। ये बता, 7 लाख रुपया आए रहा, 7 लाख मा 3 लाख रुपया तो हुआँ लड़िका मांग ली, लखनऊ पढ़त है, जनते हो, बताओ खाए नहीं। और 4 लाख रुपया हम कर्जा लिहा रहे हैं, 3.5 दिहन है भाई, 50,000 रुपया हम कर्जा हन। ये बताओ पहले कि जब ये प्रधानिया पैसा आई तब तू मने स्कूल में यहाँ पैसा दिया, अपने इलेक्शन नाहीं दे पावत हो? तो कहाँ हम कमाए जाए थे कहूँ? प्रधानिया सहारा रहन कि कौनो मेर जीती तो भाई पूरा काम। प्रधानिया काका तू नाहीं जीता हो, सिर्फ नौवा भर तहार है भाई, पूरा हम देखब। तू कैसे देखबो? का बात है हमार तहार? बात छोड़ो, पर्चा हमरे नाव निकरा, जहाँ अंगूठा दस्तखत के साइन, वो मोहर सोहर के काम लागत है, हम लगाई दे, तो तू किसका प्रधान हो? अरे प्रधान भले ना होए, लेकिन आपस के घर ही के आदमी होए तो यही यार करबो। नाहीं तो घर ही में रही हो तो हम हिस्सा ना दे पाइबे कि तुहैं प्रधानी में हिस्सादार राखी। नाहीं तो हम के जैसे लिहा है तो आधा पैसवा दे दो। हम नाहीं देबे एको रुपया। तो ना देबो तो बात बकत जाई। का कर लेबो तू? का कर लेबो? लड़िका घर हो, लड़िका घर रहे हो, बिलान दास, ना मारा थपड़ा जोर से आँख निकल आई। तो तू काहे अहमियत करो हमरे साथे भाई? हम 15 लाख रुपया खर्च किहन। अच्छा ये बताओ, तीन बाजी लड़े हो भाई, एक तो बात छोड़ दियो, तीन बाजी तू लड़े हो, कई झांट उखाड़े हो आज तक? भले ना, लेकिन पैसा हम लगाए रहे 15 लाख, तो मैं कि हमें हिस्सा तो दियो यार। कवन प्रूफ है तोरे लगे कि तू पैसवा लगाए? हम वही लागे कहन कि हम वही मेर के लाई थे काम, मध्यम वाला करवा दी था, आधा आधा ले ले जाए, तो पूरा गबन कैली हो। देख गुलाम बताओ, मजूर लाग है और परपंच ना कर, जा भाग, हम 1 रुपया नहीं दे पाइबे तेका। ये काम ठीक नहीं करत हो, जौन करो, जौन करो, अगर दोबारा करबो तो गड़बड़ हो जाई हमार। का कर लेबो तू? बताई के। उखाड़ ले हो। बेइज्जत करे आए हो सार, हमें चार बड़े हमारे मजूर लाग हैं। सेक्रेटरी साहब, हाँ। ये कहना है कि जांघा जोत के पोखरवा मेंटेन करावे के रहा। तो हो जाए ना। कै रुपया पे खारिज हो सकत है? उपहार? हाँ। 22 लाख रुपया आई जी। 22 लाख? 22 लाख। तो जैसे ई कहना है कि अब तूसे कौन बात छिपौला है? हाँ, तो हमसे का छिपैबो? आपन दोनों जने समझ लिया जाए। और नरेगवा वालन का, मजूरन का उठाए के और कुदरवा से अरिया अरिया मटिया उटिया ऐसे ऊंच करवाए दी। अच्छा। और रुपयवा पास कराए ली और आपन दोनों जने समझ लिया जाए। तो वो तो हो ही जाई, हो ही जाई वो। तब भाई हतना रुपया प्रधानी में खर्च किहन है। हाँ। अब ना जब कौनो ओर से निकलबे, तब कहाँ से ताल बैठी? सही कहा था। और सेक्रेटरी साहब का हाल? बढ़िया। तो जैसे बाथरूम ऐसा ही ना आवा है? ना, ये साइड ना है बाथरूम। बाथरूम आई तो हम बतइबे नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। और जैसे कुल गरीब रहे बतासा नगर में, हाँ, हाँ। तो सोचन हा कुछ कॉलोनी वोलोनी जैसे। तो हो जाए कॉलोनी वाला, कॉलोनिया तो हो जाए। कॉलोनी वाला ऑनलाइन करवाए दिहन है ना। अब जैसे हियाँ कागजा पहुँचो का पास करे के बस सिर्फ मोहर दस्तखत मार दो। अच्छा, तो जाओ, काम ना है दूसर? अरे काहे ना काम है भाई, हम तब तो ऐसे का बैठा हो भाई? अरे तो वह बता रहे हैं कि कागजा ही तो का कई लिहो, हम अपने हिसाब से सेट कई लिहन है, यही मेरे करेन है, सेक्रेटरी तो आपन आदमी हुए कि जैसे आई 20,000 रुपया मम्मी की हमें दे दे हैं वही सब। तो वो तोहार कागज पत्तर पास की नियत काम नहीं हुई, कान खोल सुन लियो और जाओ तू परपंच ना पेलो, जाओ भागो ऐसे। फालतू में काका बकचोदी ना करो, बैठा है अधिकारी ना बताई दे तुम्हें। का बताई देबो? या के का होत है हो? जब से प्रधानी जीता, जब से 1 रुपया का फायदा हमार नाहीं भवा। तब मने बताओ सेक्रेटरी, वो साहब, हम प्रधान होई कि ये प्रधान होई, इन्हें कितना फायदा चाहिए? प्रधान तो मौके पे तो ही हो। हाँ। अरे भाई, पूरा मौजा हम्मै जानत है यार, हमरे पप्पा लड़ल रहे, इन्हें सिर्फ नाम के लिए लड़ाई देना, 15 लाख हम खर्चा किहन है। देखो, खर्चवा चाहे जौन करो, जेकर नमवा पर्चवा दाखिल होत है, वनही के नमवा होत है। अब सुन लियो, सेक्रेटरी साहब आए, और हमरे लगे आए दौड़ के, अंगूठा साइन लगावे के हमार लागी, तो हमें यही कत के प्रधान है भाई। तो तू लबर लबर पियले रहबो तो कहबे करी है। कहबे करी है। बतिया सुनो, ऐसा हम ही सोचे थे कि मिल बांट के खाओ दोनों जने। अरे चाचा भतीजा होई, हाँ, हाँ, और का? होई, तो ये हमें एको रुपया दिया तय ना है, वो हम ना दे पाए 1 रुपया। साफ भाई, कॉलोनिया हम करवाए देना, हम पाई जाए कि ना पाई जाए? 20-20 हजार एक घर। जरूर है, 20,000 तो मिलते हैं। नाहीं तो तू ले जाओ अपन कॉलोनी, जहाँ पास कराए हो, जहाँ बनवाओ अपने बजट से। करे पड़ी। हम नाहीं करब। नाहीं करब? नाहीं करब, दस्तखत मोहर कुछ नाहीं करब। अब ये का तोहरे बतवात रहे हो? ये तो हमार काम है यार, हमार डायरी हम का बतवाए देबो, तुम्हें का करे बताई हम? और एक चीज और हम सोचन, जांघा जोत वाला जौन पखरवा ना है, हाँ। सुंदरीकरण करवावे के है। सुंदरीकरण करवावे के है? तो का देखो तो तनी भर कौन मेरे का कुछो ना देखे, ओका कुल जाओ तू कराओ धराओ अपने घरे। वका करावे को में ज्यादा पैसा आई। तब तू जबरदस्ती कराइबो कोही से? अरे तो कैसे न करबो यार? हम सइनिया नाहीं करब तो तू पास करा लेबो। तो मतलब हमार कौनो कुछ ना एम्मा रहि गवा? कुछ नाहीं तोहार रहि गवा। तो मौजा वाले हम्मे मुँह देख के वोटवा दिहिन हा, पैसवा हम खर्च किहन हा, हम तोहे बिवाई लेब हो, बताइत है। मुँह देख के वोटवा दिहिन हा। हिनके बाप तीन बाजी लड़े और तीन बाजी ये लड़े। अरे बिगाड़ू घर रहा जौन प्रधनिया जीत लायन, अब इन्हें हिस्सा दी हम। वतना पैसवा खर्च नाहीं कर पाए रहन, जितना अबकी कर देना। बताओ मामा ले रहन मौसी से, वैसे मांगत है पैसवा में, मैं की कमाब न दियब कैसे हम? और हम कितना रुपया खर्च किहन है अपने लगा से? क्या रहे हो, मांग मांग हमसे ले जा रहे हो, तू 10 रुपया नाहीं खर्च किया हुआ है। 10 रुपया नाहीं खर्च किया, हम किहन चाहे नाहीं किहन हो साहब, हम जीत गए, बात खत्म। अब ओका तू जानो, वही जाने, ओका हम नाहीं जानित है। नहीं तो सेक्रेटरी साहब, ओका तनी भर देखो पोखरा वाला। पोखरा सोखरा कुछ ना देखेउ, हम करब नाहीं साइन। अब भाई पोखरा के कोनो योजना ही ना है, तब कहाँ दे दी पोखरा के? तू यार, हमें चौथ समझे, हम देखेन है आए। कहाँ देखे हो है? हम ऊपर वेबसाइट देखेन है, देखो तो बताइए। वो वेबसाइट जाओ देखो आपन तू। रजिस्टर न छुओ। हम तोहरे वाला मुँह मूत मार जाए, तो है तहार देखो कौन हाल कइके तब हम छोड़ी। साहब सुबह बैठा मिला था, तमीज से बात करना, पटक के मारब। तुम्हें सार हम जिताए पछताए। खोलो, पन्ना खोलो। बड़ा परपंच करत हो यार। अरे भाई भतीजा हुआ है, अब का बताई है जरा, खत्म मारी है कनवा के जरिया, मगर अब कुछ बहुत दूर तक सोचित है। हिस्सा चाही सार का। प्रधान कहाँ है प्रधान? का भो? अरे बहुत बड़ा लफड़ा होइगा हमरे चिरौजी मा। तोहरे चिरौजी लफड़ा होइगा? हाँ, पटीदार ना हुए हमार, ओका तो जानते हो। हाँ, हाँ। अब वो काहे भर ना है, बताओ प्रधान जी कहाँ है? अरे तो प्रधान जी का कौन जरूरत है भाई? प्रधान और हमरे में कौनो बांटा है? जैसे वह प्रधान, जैसे हम प्रधान, दोनों जने घर के तो होई। हाँ, वो तो है ही है, लेकिन एकदम मामला सलटा दिए वो। हाँ, चलो हो। चलो तब, चलो। प्रधान उनसे कोनो आम बात है, चलो। चलो। ए चिरौजी, आओ हो, प्रधान जी आए गए। आओ, मुँह मूत दी था तुहरे। मुँह में तुहरे हम मूत दियब। देखो प्रधान जी, उल्टवासी बोला था साला। अरे लड़त काहे हो आपस में भाई, का भवा? भैया बात ई है, हाँ। अब बाप दादा से ही बना रहा। हाँ। तो हम कहेन कि लाओ बांट के अलग घर बनवा ली अपन, हम जो तोहार हिस्सा पर तू अपन ले लियो। अच्छा। अब ये बटा ही ना देते भैया। तो बांटे का है यार? वका का ओमा बांटे के, सीधे सीधा आधा आधा कइ लियो। वो हम नहीं करे जब प्रधान जी दोगलई काहे बतुआत हो यार? पूरा पप्पा हमरे नावे लिख गए जब। कैसे करेगा? अभी पूरा हमरे हुआ है। अच्छा। हाँ। तब का हो, जब ओकर ओकर बप्पा लिख गए रहा, तब का बड़के नेता बने हो? बड़का। मने वो नहीं बप्पा, बप्पा रहे, हमार बप्पा नहीं रहे। हम मार के खलियाए ले, हम प्रधान कहूँ देखे ना हो। मोहम्मद जो प्रधान करे। हाँ। ई का भैया, ई कथी जिताए ना हो? जिताए ना, पैसा नहीं लिया रहा, भैंसिया ठिकान किराए सारे। ठिकाई गए। हरामी साले नहीं गए, परपंच करत ही। ओका सीधा साधा जोन करत हो का कराई दो, ओमा हस्तक्षेप नाहीं करे खाए। प्रधान का हल्ला ना करो कि पैसा भी हम ना। चुप रहो। प्रधान जी जान जाओ, अगर हमसे तीन पाँच करिहे तो फिर से इनका महेशी होई, हुमुक देव धई के। नहीं, नहीं, ई सब काम ना करो, बस का मामला कोनो में सलटाए लेक है। तो अब एका सुनो, जैसे उ जोन करे जात है, वका करे दियो। हम प्रधान हुई, मानित सम्मानित आदमी हुई, हमार कहा न मनबो, तब केकर तू कहा मनबो? प्रधान जी, जब इन्हें आधा हिस्सा हुआ देत है जंगल के बगल, तो काहे ना लिया थी? भैया, हम जंगल में रही हो। का होत हो? प्रधान जी, नमस्ते। खुश रहो। खुश रहो। प्रधान। का भेरे चलो जा? काका, यह बात रहा कि इनके दोनों जन का झगड़ा होत रहा, तो वह सलटावत रहन हम। के हो तू सलटावाले? जैसे प्रधान जी देखा जाए, हम गए आपके घरे, हाँ। तो ये जैसे वहीं रहे, तो हम कहेन, "प्रधान जी कहाँ है?" एक ठो मैटर होइ गए हमार चिरौजी के, तो ये कहा थे, "चलो भाई, जैसे हम प्रधान थे, सोए प्रधान तो हिस्से लिहा है।" ये लाडक प्रधान हुआ हमरे, प्रधान बड़ी घूमत है बिटिया घाट। तू हमें बेइज्जत करत हो चार आदमी के बीच में यहाँ साले। अब सारा तो कहाँ है मामला देखा है? काहे ना देखा है? प्रधान हम वही, हम देखब, पूरा मौका जाना था कि हम प्रधान है, तू सिर्फ लड़क पिल्ली है, तोहरे नौवा प्रधानिया भरा है बस। हम लड़क पिल्ली है? तब? हम लड़क पिल्ली है? हरामी साले नहीं कर। हम लड़क पिल्ली है साले? अरे प्रधान जी है। तू मारा साले, ए! लड़वा हो तू हमारा। अब भाग जा, अभी हम प्रधान जी, अरे है, अरे है प्रधान जी है। अरे, अरे, साले, हम ना जानो कि तुम भतीजा हो। रुको, अरे, प्रधान जी। हरामी साला। 15 लाख ही लगाई पैसा सार हमार मिटाई दी। हे, मोबाइल आओ, फोन लगाई, साले लगवा दी तो हम फोन। अरे, 100 नंबर लगाई। तो कुल कौन मतलब है करे? नहीं, सर, काहे मेरे हाथ लगाई? ई सार पूरा बजट खाए गवा सार, तोहरे गाँव का काहे नहीं लगवा? पूछो सारे। काहे प्रधान में लगवा, चाहे ना लगवा, गाँव 6 लाख रुपया पास है। जा भागो ऐसे करो। ए, ए, प्रधान के नानी बड़ी पकड़, पकड़, इनके प्रधान जी है, चाचा है। हाँ। ए, चाचा। हमारी सास। ये सारे पकड़ का, वो कहो का, लड़क से लिया का पकड़ो। हरामी साले। प्रधानी बने ही। लौड़ा जीत लिहो साहब। ए, हमारा बात सुनो यार। तोहरे सब बिटिया बिगाड़ू झाट ना उखाड़ पाई है। प्रधानी। हमरा साथ जीता प्रधानी। अनपढ़ हमार जाहिल साला। तो तू निपटा ले मामला। लूट लूट अपने लड़का भेजा था लखनऊ सारे। हाँ, भेजा। हरामी साले। जिम्मेदार हो। अरे प्रधान, हमरे के लड़बो, चार मनई देखा था, अबकी नाई जीतबो। ना, ब्लड प्रेशर भाई, हम जाने चाह रहा हूँ। काहे नहीं लगवाई? के ना जीती? पूछो एक चक्कर। अच्छा, ये बताओ, हमरे वैसे के वो इंटरलॉक वाला काहे नहीं लगवा रहा? का इंटरलॉक वाला? इंटरलॉकिंगिया। अब है बजटिया फंसा है। फंसा है? एक काम कर। हाँ। हाँ। तू हमार खास आदमी हो, बप्पा से दांत। चलो सारे नाव आरटीआई करी, तकर गांड मार लिया सारे। चलो तो बताओ। आरटीआई के लेबो कि काट ले मुड़िया रतिया में साले। अब हमरे सबके निपटरवा करबो कि नहीं? तोहरे दू जने लड़बो। तोहरे बहुत नीच बनई हो। कौन नीच है? हाँ, नीच न होते तो हम हरते हो कि ओका हरते हो? अरे प्रधान जी, जब कही था घर भगाओ यार, ये कुल न कहीं पे हो सके निपटारा, हमरे कहीं ले जाए। चल, चल भाग। कहीं ले। भाग ऐसे। ए, लपोटा मार। प्रधान जी। हाँ। हाँ। अब मुहल्ला निपटा में कैसे निपटाई? लावा प्रधान हो तू। चल भाग। सारे घर में कर गुस्सा आए, बाहर का देखा? अपने घर में नहीं सार के बैठा था, ये प्रधानी के न्याय छाटे। भाग सारे ने कैसे? क्या खूंटा मारा बैठ जाओ साले। भोग जो तुम मार के गिरा दे तू है। हाँ?